यूट्यूब पर हमारे वीडियोस को पाने के लिए सब्सक्राइबर्स और बेल आइकन जरूर दबाएं। जिज्जी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। आओ जिज्जी आओ, बैठो आओ। आओ, का बोलत, तुम्हें कुछ खवाई पियाई दी हमार जिज्जी। अरे ये हमार बहिनी, काहे ना आइब, आइत है दादा, आइत है। बैठो जिज्जी बैठो, सुहताई लियो। अरे बहिनी, बैठब काहे नाई हो, हमें तो चाट फुलकी नीकै लागत है दादा। और कहो ललका बहिनी, ई कैसे आज भोपतपुर देखाए पड़ गई दादा? अरे ये हमार जिज्जी, जब हम ऐसे आई जाइत हई, तब यहाँ एक दुई चक्कर जरूर हम फुलकी खाइत है जिज्जी। फुलकी, चाट, टिकिया और मोमोज, चाउमीन, बर्गर। अरे हमारे जिज्जी, यहाँ का तो बहुत ही नीक है। ना विश्वास पड़े, एक दाई खाए के देखो। नाही नाही बहिनी, हमहू बहुत चक्कर खाएन है उन्हीं भैया से। इन्हीं जे पीछा खड़ा है, इन्हीं भैया बहुत बढ़िया बनावत है, हम बहुत चक्कर खाएन है। जब ऐसे आई जाइत है, तो झिनकू बप्पा से कहित है कि ना हो, चलो तनी खवाए लाओ वहाँ, तब झिनकू बप्पा ही लावत है खवावे। तो ई कहूँ जात है का ललका बहिनी? हे जिज्जी, का बताई, गौरा चौकी में पहले रहा ना, का बोलत है, फालूदा लूदा मिल जात रहा जिज्जी, और आइसक्रीम आइसक्रीम मिल जात रहा, तब हमें बहुत नीक लागत है हमार जिज्जी। तो का बोलत है, अब मिलते ही नहीं है, जे दुकनिया खोलत रहे, ई ते जानो अपने घरे चला गए जिज्जी। तो का बोलत है, ये कहेन लाओ मस्किनवा ही पुलियावा के लगा हमारे जिज्जी, एक जने खोलत है दुकान ओकर, हाँ जिज्जी। तब वहीं कहेन लाओ चली जाई, खाए आई और पी आई। तब बुलबुल के चाचा है। अच्छा हो, हो, जौन पुलियावा पर खोलत है। हाँ, हाँ, जिज्जी, हाँ, उन्हीं जे पुलियावा पर वहीं, का बोलत है, जहाँ हुआ मटिया उटिया के बर्तनवा बिकत है जिज्जी। अरे हमारे जिज्जी, इतना सुन्नर सुन्नर माटी का बर्तन ही कि अब तुमसे काव कही। हाँ बहिनी, हाँ, वहीं का बोलत है, हमहू एक दुई चक्कर ऐसे गयन, तो कहेन कि उनसे वहीं गए रहन मस्किनवा माता जी के दर्शन करे बहिनी, जानू है, अयोध्या वाले रोडवा पहिया है माता जी, बहुत सुन्नरी है हमार बहिनी, जैसे लागत है कि अब ये बोल दे हैं, अरे तनी सुन्नरी है। जय हो माता जी, जय हो। नाई, नाई जिज्जी, ऊ तो बहुत सुन्नर ही। अरे हमारे जिज्जी ऐसन मेर चकवा घुमाए घुमाए बनावई बर्तनवा कि देखे में इतना सुन्नर लागे कि अब तुमसे काव कही। न विश्वास पड़े जिज्जी, तहे देखो हम वीडियो बनाए के लेके आए ना हमारे जिज्जी, बहुत ही सुन्नर लागे हो, देखे में खूब ही नीक लागे हमारे जिज्जी। अरे हाँ हो ललका बहिनी, अरे राम दे देखि कई मना एकदम खुश होई गए, हरियाई गए हमार दादा। अच्छा जिज्जी, ई बताओ, काव खाबो हमार जिज्जी? कुछ खाओ, ई ऐसे ऐसे नाई नीक लागत है। हे बहिनी, अब काव बताई, खाना खाए रहे ना बहिनी, है थोड़े देर भा है हमार बहिनी। लाओ भैया, का बोलत है, एक प्लेट फुलकी लगाई दियो, वह खाई लेई। हाँ जिज्जी, है फुलकी हमहू सोचत रहन हमार जिज्जी, एक प्लेट तू खाई लो, एक प्लेट हम, और एक प्लेट हमरे बुलबुल के चाचा खाई लिए। तीन प्लेट फुलकी भैया लगाई दियो। और का बोलत है, टिक्की बनवाई चाची हूँ भाई बहिनी। अरे वो जिज्जी, जरा जाए हुए बिटिया के नौवा हमरे आवत है जिज्जी, बिटिया हरदम लगा ही रहती ना, ऐसे कार्य किया रहती हमारे जिज्जी, वही के नौवा हरदम आवत है। और का बोलत है, उ मोमोज खाबो जिज्जी कि उ चाउमीन? नाही ललका बहिनी, हम खाली फुलकी खाब एक प्लेट, और कुछ न खवाओ बहिनी, राम दे पेटवा महिया आई, कुछ खाई लियो ललका बहिनी, तो जियरा यहर तहर करत है। हे जिज्जी, ना हुआ ना, तो थोड़े का तू योगा वोगा करा करो जिज्जी, और नाही तो डाइटिंग वाइटिंग कुछ का बात है, सुबहिया उठ के सबेरे सबेरे दौड़ो जिज्जी, ये इतना देहिया ना बर्बाद करो हमारे जिज्जी। हाँ ललका बहिनी, सही कहत हू। अब देखते हू डाइटिंगे के दुकनिया फइये है, ये कुल खाइत पीत है, का करी? जियरा है तो जान लियो ललका बहिनी, कुल ही है, और जियरा नाई है तो जान लियो कुछु नाई है बहिनी। वही जब तक जियब तब तक आपन खाब पियब, और ओकरे बाद के यहाँ जिया आ है, के यहाँ रहा आ है बहिनी। अपने पाँव कवन हिया हम यहाँ जिए ही बाटे। जय दिन हई तय दिन जान लियो कि आपन देख सुन लियई, खाए पी लियई, इहे साथे जाए क है और काव जाए क है दादा। माटी का शरीरिया मटिया में मिली जाए क है हमार बहिनी। हाँ जिज्जी, हाँ, उ तो हइये है हमार जिज्जी, लेकिन का करबो जिज्जी, अपने पाँव जौन करमो में अहे जिज्जी, कौनो बात केहू से ना कहू नहीं, सब लोग का बोलत है, इहे कहिहैं कि ललका भल घूमत ही, मरद नाई है घरे, ई भल घूमत ही, चौराहा हाट बाजार करत हैं। आई जाओ हमार बहिनी, कब्बो जौ तू सुनियो ना, तब तू कहियो कि बड़की जिज्जी हो, ई तू काहे बतिया कौनो कहियो। हमार बहिनी, कब्बो सुनियो हमरे मुँहा से, तब तू कहियो हमार दादा। नाही, नाही जिज्जी, कब्बो नाही सुने ना, भगवान करें कि कब्बो का बोलत है, कौन दुखावा वाली बतिया न सुनी जिज्जी। अच्छा जिज्जी, चलित है जिज्जी, गोड़ धरित है। ठीक है बहिनी, चलो चला जाए, खुश रहो हमार बहिनी, धिया पूता से जुड़ाओ।